भैया, भैया। का हो? काहे बहुत गर्मी परत बा? जानत नाहीं है? हाँ। गर्मी यही नाते परत बाटे, हाँ। जौन सूरज और हवा है, सब ओटे में बिजी है। हाँ? ओटे में बिजी है। जौने दिन ओट फाइनल भा, 4 तारीख के, ओकरे बाद ऑटोमेटिक गर्मी खत्म। खत्म हो जाए? हाँ, सूरज हवा अपन अपन काम करे लगे हैं। अच्छा, तबै तो हम कहे कि इतना गर्मी परत बा। भैया, भैया। का हो? काहे बहुत गर्मी परत बा? जानत नाहीं है? हाँ। गर्मी यही नाते परत बाटे, हाँ। जौन सूरज और हवा है, सब ओटे में बिजी है। हाँ? ओटे में बिजी है। जौने दिन ओट फाइनल भा, 4 तारीख के, ओकरे बाद ऑटोमेटिक गर्मी खत्म। खत्म हो जाए? हाँ, सूरज हवा अपन अपन काम करे लगे हैं। अच्छा, तबै तो हम कहे।